बहुत गर्मी है। बैसाख में देबू चाहे 1 लाख में। पप्पा हो, अरे वल्ला वल्ला पादत हो, तार विधवा पेंसिल। ए, विधवा पिलसी नाहीं, विधवा पिलसी नाव है का? चलो, चलो, हाँ। निकरवाई दी। चलो। चलो। चलो भैया। अब थोड़ा डंडवा ले आए, कौन में टेकबाओ? डंडवा लाओ, लठिया लाओ हमार। पकड़ो। देता छप्पड़ फाड़ के, देने वाला जब भी देता, देता छप्पड़ फाड़ के। कित कित कितना, कित कित कितना। बप्पा हो, पहुँच गवा का है, बैठो यहीं, तौलिक हम दिया क्या है, दुकनिया कि नाई है? देखियो बच्चा। बैठो, बैठो, बैठा रहो। डंडवा लिहा रहे हो ना, हाँ, हाँ। लिए। कहली कि गौवे में नौवा लिखवाव औरी पढ़ाव। स्टार्ट काहे नाहीं हो रे? तेलवा तो नाहीं खतम होइ गए? हमहू लागत है तेलवा खतम होइगा। फिर से स्टार्ट करो। फिर से करी थे। रिजर्व मा है, तेलवा खतम है एकदम। और सुनो, पैसा वैसा रखे हो? हमरे पास कहाँ पैसा वैसा है? अच्छा, तोहरे पास कहाँ पैसा है? एसी में घूमे के जानत हो, पैसा नाहीं रखते हो, जानत हो चोरी के गाड़ी हुए। ससुरे, 4-5 दिन से तुमका पेलाइत है, मुर्गा खाओ, मछरी खाओ, दारू पियो। काल एका तू सुन लियो बात, अपने दिमाग में बैठाए लियो। हाँ। काल टंकी फुल होए के चाही। जाने हो? हाँ। हाँ। चलो, अब मुँह काव बनावत हो? सुनो। हाँ। तब आज गाड़ी कौन मेर चली भैया, का बताओ? चलो, कोनो दुकान उकान लूटा जाए। दुकान नाहीं लूटा जाए। हाँ। काल चाहे खेत बेच के आओ, मतलब पैसा लाओ, और चाहे चोरी करके लाओ, काल टंकी फुल होए के चाहिए, ठीक है? हाँ। और चलो उतरो बहिरे। चलो। वैसे कोनो दुकान देखात तो है। तब बहिरवा निकलबो तब तो देखाई दुकनिया, निकलो। चलो उतरो। गम्बे पोकायवा? हाँ। दुकनिया दुई मिला देखात है। हाँ, देखात तो है। चला, तहूँ आपन हाथ साफ कइले। हाँ, चलो। होइ सकत है जुगाड़ लही जाए। हाँ। भैया, दुकानदार ना है हो? दुकानदार तो नाहीं है भैया, सोवत हैं। अरे, तो हमें पैसा निकाले के रहा यार। पैसा निकाले रहा तो सोवत हैं, इन्हें अब जगाए के तो बड़ा मुश्किल हो गई। जगाओ, जगाओ, जगाओ। ओ मालिक। का बे? क्या हुआ? अरे, कोई आवा है दुकनिया पे। का हो भैया? भैया, सलाम वालेकुम। वालेकुम सलाम भैया। अरे, थोड़े काम रहा, पैसा निकाले के रहा। निकर जाई बाबू। हाँ, तो पैसा वैसा कैसे लियत हो? 1000 पर कई रुपया लियत हो? 1000 पर 20 रुपया। ई का यार, ई तो नाइंसाफी है यार। 20 रुपया कहाँ लागत है भैया? तो जाना तो पैसा हम कहाँ लेके आई थे? कहाँ लावत हो? कहाँ लाई थे पता है? कहाँ लावत हो यार? 50 बीघा गन्ना बोए हम। हाँ। बजाज मिल पर बेची थे। हाँ। और 2 साल बाद रुपया मिला था हमें। तब जब रुपया हमें लेट मा मिली तब तोहरे हम 10 परसेंट लेब तब भीख मांगब। 10 हमार होता है, 10 और लेब। गर्ज कहाँ निकालो, नहीं चला जाओ। किस पैसा निकाले थे? बप्पा हमरे आन्हर रहे, नहीं तोहरे के यहाँ पैसा निकाली था। तो का बा भैया, तोहे निकाले है कि नहीं? अरे अब का बताई यार, अपने बाप का ले आए ना, वो आन्हर हैं यार, अब ना निकारी तब्बो परेशानी है। भैया गरज गदही हुआ थे, कुल मिलाई निकार दियो तू पैसा। तो बुलाओ उनका। बप्पा है दुकानिया, अब चलो निकाल लिया जाए पैसवा। चलो बच्चा, चलो। आओ, पकड़ो डंडवा। लाओ, आधरवा लायो है? हाँ, हाँ, हाँ। लो। का नाम है भैया इनके? संतोखी। मचाए शोर। जैसे बैंक खोले हो, पूरा इंक्वायरी लेत हो तो आधार निकालत हो पैसा। अरे तो भैया, रुपया वैसे मिल जात है। रखो फिंगरवा। होइगा? होइगा, होइगा, हटाई लो। जल्दी दे भैया, टाइम होत है यार, अन्हियर होइगा एकदम। 2000 निकालेन है। ठीक है, ठीक है, लाओ। हेलो। अरे रसीदिया दिया तो जौन पैसा निकालत हो। अरे तो दीत है भैया, बैठबो। ये यार गरमात का है। तो ले बप्पा ऊपर बैठ जाओ कुर्सी पे, यहाँ चलो। बस बैठ जाओ, बैठ जाओ, हम आइत है। ठीक है। गम्बे पोकयवा। हाँ। दिया क पैसा गड्डी निकालिस है। हाँ। और सुनो, अब आपन दिमाग तू लगाई लियो। हाँ। उठो। अरे निकालो भैया, टाइम होता है यार। अरे निकालो, टाइम नहीं है बाबू। अरे कितना टाइम हो गया भैया? करो देखत है बाते। बुढ़वा लागत है, देखत है यार। हाँ। बैठ गयो, चुपाई मार बैठ गयो, लागे। ये पार रसीद और जाओ। अरे, अच्छा, अच्छा, होई तो गा। बप्पा, चलो। चलो। होई गए, पैसवा मिल गा। रुक जाओ, डंडवा पकड़ लियो। अरे बाप रे बाप। काहे मारो तो पहले बताओ तो कौन गलतियाँ करेन है? जब पैसवा चोराए तो का करे फिर रख दिया, वो आन्हर रहा, देखत हो, अरे काहे लेके गवा ओकर लड़का? अरे हम जानत रहन कि आन्हर रहा।